जा यार टिल्लू, पनिया ले आवा। नाही, हम जाब ना, आवत हन खाए खाए चला जात हन, हमार बियाहो ना तय करते। एक काम करा भैया, जाना रहे दे भैया, हम सब पनिया ना पीबे, वैसे रहबे। चल जाए दे, का पानी पियब, जाए दे। चला मोदी, खेला जाए चिब्भी अब। हाँ, चला खेला जाए। यहीं बनाई? अरे, हाँ, बनावा। यहाँ और अगवा और। बस यहीं बनावत ही। हाँ। पहले हम खेलबे यहाँ। ठीक है, खेल लिया। या हम अपन चिब्बिया ला लीन। जा खेली फिर। हम अपन ना दे, जा तू अपन लेके आवा। दे दे भैया। अच्छा, आज देबा, कुछ खउबा? कल अम्मी हमरे जइहें ना चावल भुंजावे, लइहें तो खियाउब। हाँ, चला। ठीक है, पहले हम यहाँ। हाँ, चला। चला। ऐसन खेला जात है? हाँ। पाई गे। ये बेईमानी करे रहा। कौन बेईमानी? ऐसे ना करे, ऐसे, ऐसे काहे? का करी यहाँ? ए, ता खटेब्बा। हम ना चलते खेले। ए, दे, दे, हम खेलब। ना देबे। काहे ना देबे? काहे ना देबे? अच्छा, देते ही भैया, ले, ले एक बार खेले दे, अच्छा। ना, ए, मारो है पड़ाका, पड़ाका। अच्छा, ले। हाँ, दा। हमार चानी अटे हट गया। चलते ही बताई थे भाई हम घरे। हाँ, चलो देख तोरे में बताऊ भाई। बता दे। ठीक खेलते हैं ना, देखा। बड़ा निरावन है। एक तो हमें लड़कियों का आज देखवार अवैया है, लड़कियों कह रहे पानी लेवे के लिए, उबे ना भा, इतनी देर होइ गया हमका आए, तबो नहीं आए, घासो लइ जाए के बा। चली देखी का करत होई लौंडवा हमरे पगलेटे। चल, चलते हैं हम, घसियो ना लइ जाए, कहे क्या बे। सरवा कब से खेलत है, अब तुम्हें कुछ करे पर बेईमानी करी तो ठीक रहे। जा रे घियावा, हुआँ लात धई रहा। या लात धरे या। हुआँ ना यार रखे। लात धरे या हुईं। तो का करे? हम आउट ना भैया। नहीं, क्यों चाहे ना हम खेलब। का है, हम ना खेलब। ना हम खेलब, मिटा उठा दे, जा खेलबे ना करब। का मिटाता है? अरे राज भैया, राज। हमें तो बाबू बताए थे, कल्लू के बेटवा हमको मारे हैं। का भा रे? हमको कल्लू के बेटवा मारे हैं। जब तोका कहे कि उन्होंने साथ जिन खेल। अरे चुप हो बे। केथा बरे मारे हैं? हम चिब्बी खेल रहे, हमको मार के भाग ले। जब तोका कहे समझाए कि उन्होंने साथ जिन खेला करा, तो तू आके बताए खेला था, तो खेते में आया नहीं। अरे चुप रहा, तोहार देखवार आवत है आज। अच्छा। क्या है बाबू? अरे तोहार शादी होए देखवार आवत है ना। हमार शादी होए? हाँ। अब हमार शादी होए? शादी होए, बारात जाए ना तो है। वाह, लो, लो, हमार शादी होए, बाबू, मेरे को हमारे यहाँ कुछ होए, होए ना, अब पगला जी आवत हुई है, मैं रास्ता में देख लिए तो हो बंद कर है। बाबू, बाबू। हाँ। एक ही बात पूछी? पूछ। पहले हम तो सोवत रहे। हाँ। अगर मेहरुआ आ जाए, तीनों सो जाए एक खटिया पे। पगला यहाँ का? हाँ? का हो बाबू? हट, चल, बाजार जाए के हवे हमका, तो पगलई जाए ना। चल। काहे मारे हमका? बाबू काहे मारे हमका? अगुआ यार, अच्छा चूतिया बनाए से यार। साला कहे तोहरे बहिनी खातिर एक लड़किया देखे है यार। ओकरे बाद कहे कि सार कहे हमका कुछ जरूरी काम आई, सार अउबे ना भा। अगुआ बहुत हरामी होबो करत है। अब सोचा गाँव को नाम बताए दे है, सिर्फ यही गाँव चला जाया, घर सर पता ही है, कैसे करा जाए। चला पूछा, चला यो, यो का चला बताए। क्यों मिले, पूछा जाए, करा का जाए। और अब का कहीं सकी थी। ई कहाँ चला गा लौंडा? जाई हमहू बाजार हुई आई, पता नहीं कहाँ चला गा लौंडे। देखी बहरवा होए, जाई ले आई कुछ सामान होए, हम पानी पी के। कानून चला गा लौंडा ई हमार, हैं? बाजार जाके बाबू, कहाँ तो कौनो काम वाम ना का, रोज घूमत रहत है? कहाँ तू घूमत हा? कहूँ ना बाबू, इसे खेल रहे। हम तो कहा घरे लखत है, कहाँ गवा? हम तई बाजार जाते हैं, तई पानी पी लेते जाई ना। बाबू, हमहू चलबे। कहाँ तू जाबे? बाजार चलबे। जाबे तो पिछुआ लेते तू। हमहू चलबे, हमहू लिया चला। अरे, अबहीं ना आवत, तहाँ 10 मिनट में आ जइहें। तई रहा घर ना, उठाए बैठाए उनका, तई पानी उनी पी के देत रहा, हम आ जाते तब ताई। हम ना, हम ना, हमहू चलबे। कहाँ जाबे तू? हम ना, हम चलबे। नहीं, रुक। ये काम हम आवत हाँ, बाबू, हमहू चलबे। अरे, केउ वहाँ ना है, हम तई बाजारी से आवत है जल्दी से। हमरे खातिर गाड़ी लेके आए। 5 मिनट लागे बस, आवे में, चल। गाड़ी ले आए हमरे खातिर। ले तो बे गाड़ी। बाबू, हम जलेबी खाबे। अरे, बियाह करते ही गड़िए मिले, जलेबियो खाई ले। हम ना। चल। बाबू, अच्छा, हमार बियाह होत है, तू बियाह कब करबे? पगला यहाँ का? चार दिन बियाह करबे का हम? तब बाबू, हमार तो हो रहा है। हाँ तो चल, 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 पगला राम। चल। जात ही। पगला ही का दिखावत है। यहीं रहा। ठीक बा। का यार, कैसी पता करा जाए यार। वाह, मिला आवत है। ए भैया, रुका यार, तई के। का भवा? कहा ते गाँव के नाम कौन है? खड़ा रहा, आवत ही। ठीक है भैया। जाना? हाँ। कहे यहाँ खड़ा रहा, आवत है। ठीक, कुछ देर खड़ा रही। ठीक, खड़ा रहा। आ जाए, अब कुछ देर इंतजार कर लीन जाए। कहो यार, उ कितनी देर हुई है खड़ा कराए सबे, अउबे ना कहे, कतो सोए उतना है गवा। हमार को लागत हो सोए जो। ए भैया, तई रुका। कहते ये गौना के नमवा का है? खड़ा रहा है ते। का? खड़ा रहा है ते। अरे यार भैया, अब एक जने और आए न, इहे बता गए, तू कहता खड़ा रहा आवत है, पागल ओगल आ का यार सबके? अरे यार भैया, ये गाँव का नाम ही यही है। अच्छा, ये गाँव का नाम है खड़ा रहा आवत है। हाँ। अरे यार भैया, हाँ। यानी वो सही बताए रहन। सही बताए रहन है। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। चला ठीक है, चला चलते हैं। ठीक। आवा यार, ये गौना के नमवे है यार। चला। आवा। माऊ नहीं पता रहन तू का। आवा। कहत ही गूगल, हमार बियाहवा कब होई? कहत ही गजोधर भैया। हाँ। चला, हमार बियाह होत है, हमरे खियाँ चला। तहार बियाह होत है? हाँ, चला, लड्डू उड्डू खाए, जलेबी उलेबी। का यार, अबे तहार बियाह होई लाग? तब, बुढ़ा जे तो होई का? नाही, चला। चला। कहत ही गजोधर भैया। हाँ, टिल्लू। देखो, रमन ना आयन हमारे बे। हाँ यार, अबे पहुँचेन तो नाही। कहूँ भूल तो ना आ गए रस्तवा? अरे, रास्ता उस्ता ना भूली है यार। का जनी? ए, इनका सब हम रास्ता बता रहे हैं, तो कहाँ आवत हैं? रुका रहा यार, चिन्हत है का? इनसे सब पूछा जाए। पूछा। का भैया, कहत ही भगवती घर इहे अटे? हाँ भैया, घर तो इहे अटे। चला हो, सही जगह आए, बैठा। ए, बैठत कहाँ हो? भगवती घरे में तब बैठ जाबे। अरे यार भैया यार, देखवारी करे आए ही यार। देखवारी करे आए का? और का जानता हम। केकर देखवारी करे? भगवती के देखवारी करे आए का? नहीं। का हो, ये गौना में सारे पागल भरा है का? अरे यार, उनका शादी हो गया है, उनका लड़किया के देखवारी करे आए। तो ले देखा ना, यही ते अटे। हम ही नहीं भैया। हाँ यार, देखा उखा तो ठीक दिखाता है। एक काम करा भैया, ठीक है, तो तोहरे बाबू कहाँ हैं? बाबू गए हैं बाजार, आवत हुइहैं। अरे तो यार, हम कब का बोलाए कि यार, तू अपने बाबू के बाजार भेज दीन हा। बाबू हमरे कुछ कहे यहाँ। का कहे यहाँ? कहेन से अइहैं ना, तो उनका कह दे उठक बैठक करत रही हैं। अरे यार, मजाक जिन कर यार। हाँ, अरे भाई, कहे यहाँ। बाबू कहे यार, उठक बैठक स्टार्ट कराए हैं, फिर शुरू करा। चला, करे तू सबे। का करी? उठक बैठक। अच्छा, ये करवा। का यार, तू सब का मजाक करता है यार? भैया रिश्तेदार का ऐसे करत हैं तोरे सब किए का? अरे बाबू हमरे कहे यहाँ। देखा भाई, ये सब हमसे ना हुए यहाँ, ऐसे तो रास्ता पूछत पूछत ऐसे थक गा ही, अब यहाँ उठक बैठक करी। तुसे करत आग नाही उठक बैठक करा। करा, शुरू करा, काका कह गा हाँ। अरे यार, ये गाँव में यार बेइज्जती हुई, ये सब कह देंगे पूरा मारे यहाँ। करे के पड़े भैया। हाँ, आऊ का? अब तो का निमंत्रण दे पड़े का? तू शुरू हो जा। अरे यार, का भैया कनवा पकड़े के पड़े बस ऐसे? ऐसे ना, उठक बैठक करा बस। अच्छा। अरे यार, भैया थक गा ही यार। अबे कहाँ करे उठक बैठक बा सही से? अरे यार भैया यार, बस करा यार, अब कितना देर करा यार हमार। बाबू का आवे दे, उन्हीं जोन कहिए फिर होई, तुसे उठक बैठक करा। आवे दे हमका ना, करत रहो बे, करत रहो। अरे देखो, आराम से। बैठक उठक काहे करावत बाई? अरे भैया, उठा, काहे बैठत है? चला बैठा खटियो पे। अच्छा भैया, तू के हट्या? अरे हम हैं इनके बाबू। अच्छा, इनकरे बाबू? हाँ। यानी लड़के के बाप? हाँ, बैठा। अरे भैया, ले बैठा कुर्सी पे। बैठा यार, हम खटी पे बैठ जाते, थक गए। कस बे, का करवावत रहे इनसे? बाबू, तोहें तो कहे रहा। अरे कहे रहे कि अइहें तो पानी पियाई के उठाए बैठाए देहे। बाबू अपना कहे रहा, उठा बैठा देहन। आज हम का दो दंड बैठक करावे कहे रहे तो का? तब? जल गया पानी उन्हें। का भैया, इनके लड़कियों थोड़ा पागल हो गया है का? तू हूँ यार, वही सथवा सथवा उठा बैठी करवावत रहा। हम सोचे काका कहीं गा है। अरे भैया, बुरा ना माने। का घंटा बुरा ना मानी यार भैया, कब से उठा बैठी करवावत है दुन्नो जने, गोड़ पिरा लाग। अरे जाए दा, लड़किया आटे, थोड़ा नादान होई, सही है। नादान का ये यार भैया, हम तो सोचे रिवाज उवाज होए तोहरे खिया कैसे करावे। नहीं, नहीं, बुरा ना माने। अच्छा। आ भैया ले आ, कुछ बिछा ही है। ये यार लड़किया देखे में नीक है, बढ़िया एकदम, एकदम अच्छा है। नहीं, काम काजी बहुत है। हाँ। झरियाल भैया। अरे यार भैया, देखा यार, ऊपरा कहाँ झरियावत है यार? अरे कहाँ कथरिया रही भैया ई? बाबू ही बोके नीचे बिछाए रहे हैं। अरे तुहू चला हटा ले जाए का। का यार भैया यार, ऐसे करबे यार, बोकरी के तरे वाली कथरी यार बिछवावत आए होए यार भैया, सब बेइज्जती करता है यार। तोरे गाँव में ऐसे होत का? नहीं यार भैया, वो लड़का थोड़ा नादानी कही जाता है। अरे यार भला बताओ, बोकरी के तरे वाला ला के हुआं बिछावत है कथरी और ऊपर झरियावत है, ई सब कौन नादानी है? हाँ यार, गर्दा लग गा, गंधा तो है। आवत बा लड़की। एक बिछा दी। हाँ, बिछा दे भाई, दे, खड़ा हो जा। हाँ, ई कथरी साफ ही है। बिछावा। बैठ जा भैया, बैठ जा। ई कथरी साफ ही है एकदम मस्त। ई चमकत जाए बढ़िया। और भाई, कौनो दिक्कत ना भावे में? नाही भैया, दिक्कत जिन पूछा, इतनी दिक्कत भाई, इतनी दिक्कत भाई, ये का बताई जान ला, तोहरे गाँव वाले मारे परेशान कर देने। ए, इनसे पूछे गौना के नमवा का बा, कहन खड़ा रहा, आवत ही। अब भैया जान ला, आधा घंटा हुआ खड़ा रहे, अउबे ना आए भाई। अरे, ये नौने रहन भैया। हाँ, हाँ, पता चला कि नहीं, और भैया आयन बढ़िया मनई ना, ओ बतायन, कहन गौना के नमवा ये है, ये या। ए, कहन तू खड़ा रहा, कहन खड़ा रहा, हम आवत है। यह बोलक रहन कि भैया, यह गाँव को नाम है अट्टे। हम तो भैया वहीं खड़ा रहे, अउबे नहीं भैन। अरे, ऐसे बहुत जने आए, कंफ्यूज हो जाते हैं, खड़ा ही रह जाते हैं। तो सब यार, तोहरे जैसे, सबके जैसे तोहरे गौना के नाम हुआ है, जान ले। अरे, चला, ठीक है। का थी भैया? हाँ। हम कैसे लागत ही? भैया, सही बताए दी? हाँ। तू एक नंबर के जान ला, कुजात लागत है। का यार, लड़की के बेइज्जती ना करा। अरे यार, बोला जिन, बहुत अच्छा लड़किया है, ओकर जिन कुछ कहा नहीं, थोड़ा नादान है बे। जब से आए हैं, मारे हैं, एकदम गत कई जाए, बतावा ता अच्छा लड़किया है। तो चुप रह। जाने भैया, हाँ। थोड़ा लड़किया बे, जहाँ आवा जाए तहाँ सब ठीक हो जाए। तो का भैया, का तोरे की नलका उलका ना है बा, झूरा उरा पड़ गया है का यार? भैया, पनिये दे दे होता कम से कम। अरे, जा ला पानी उनी पी के। जा यार टिल्लू, पनिये ले आवा। नाही, हम जाब ना, आवत हन खाए खा चला जात हन, हमार बियाहो ना तय करते हैं। एक काम करा भैया, जाना, रहा दे भैया, हम सब पनिया ना पीबे, वैसे रहबे। चल जाए दे, का पानी पियब, जाए दे। जा ले पानी उनी पी के। अगर पियासा रही है। जात ही बाबू, लेकिन और बताओ फिर का हाल चाल है? हाल चाल ठीक है। कहते ही लड़कवा कितना पढ़े है? अरे 12वाँ पढ़े है। 12वाँ मतलब पास भा है कि फेल है? अरे पास है हो। हमका तो नहीं लागत है पास होइए भैया। का भैया लड़कवा सब कुछ तो ठीक है, लेकिन लड़कवा कमात कितना? अरे कितना बताइए इनका हम? 50,000। का यार चाचा, देखी तहा लड़कियों दिन भर गोली खेला था लड़के के साथ है, और कहा था 50,000 कमा चुप बे। अरे संडे के दिन छुट्टी रहा था ना। अच्छा अच्छा, समझते, समझते। अच्छा भैया, मतलब इतना बड़ा है, गोली खेला थी? अरे लड़के के साथ खेले लगा था। अरे कभी कभार खेल ले भैया, पानिया पिया। अरे पगलू, एका भगोना में तुका मिला है ई बर्तन है? बाबू बर्तन तो भाई। अरे खोरिया लेके आवा यार, तू तो जा लेके आवा खोरिया। अरे बाबू पी ले ही, मैं अब लाई आदि नहीं तो। आ गुड़ा फोरे वहा? खोल ली ना बाबू। अरे जा एक दूसर ले आ बर्तन। जा। अरे बाबू, यहीं पी ले। सब बात छोड़ा है मुल्ला खा। कहत ही, हाँ। तोरे कई बिस्सा खेत बारी है? अरे, 1 बीघा बा। अच्छा, 1 बीघा। हाँ। का भैया, बियाह में ट्रैक्टर देबा का? यार भैया, कैसे बोलत है तोहार लड़किया यार? अरे तो चुप रहो, जा तो लेके पहले बर्तन। अरे बाबू, कहत रहन खेते के, हम बताओ दे। अरे, जा पनिया लेके आओ यार। 1 बीघा खेत है और 1 बीघा ऊट पटांग है खेतवा, वो बनवावे के है। मतलब कि उ उबड़ खाबड़ है। हाँ। चला ठीक है यार, खेत बारे तो ठीक है, खेतवा के बारे में सही बतावत है ना? हाँ, खेतवा के बारे में सही बतावत है। तब ठीक है। हाँ, मान ला एक आध बीघा मतलब है तो मान ला कुछ बेचो ओच देंगे, उनका जरूरत पड़े, कौन दिक्कत है ना? कौनो दिक्कत ना छै तो भैया, लड़कीवा का कुछ पढ़े है? पढ़े का, लड़कीवा एकदम जान ला इनसे सही नहीं है। हमका तो नहीं लागत है कि ज्यादा दिन कमा के खवा पइहें। ए, उहे जौन तू कहा खेत बारी बनाए है ना, उहे बेच के खइहें, बाकी कुछ कइ न पइहें, हमका ऐसे लागत है। अरे यार, 50,000 कमात है मालूम डा। कमात है भैया, लेकिन लागत तो नहीं बा ऐसा कमात हिन। नाही यार, कमात है। अच्छा, कमात हिन। अरे यार, गौने कहीं बताओ तो, हाँ ना? हाँ, कमात हुइहें तब तो भैया बेड़ा पार है, नहीं फिर जान ले, नाव डूबी नहीं है गंगा में, जान ले। कुछ भैया लड़कीवा करत है? लड़कीवा जान ले, कुछ ना, सिलाई मशीन सीखे है, आ एकदम नंबर 1 का, महीने का 30-30 हजार रुपये कमात है। देखा भाई, बहक के ना बतावे का है, जौन सही है। वैसे आजकल लड़की के देखत है ज्यादातर, मतलब लड़कियां कमात रहा है बस। ले भैया, पानी पिया। अरे पगलू तो अच्छा, रुक जा। पी ले भैया, इसे रुक जा भैया, सब बात छोड़ा। कहते तोरे की ये प्लेट उलेट ना बाटे, खोरिये उरिये ना बा का? अरे प्लेट है ना पाए हो लड़किवा यार। ए यार भैया, सब पाई जाता है, कराही पाई गेन, भगोला पाई गेन, पहले ड्रम उठा ले हमारा राशन रखे वाला। भैया, ड्रमो खाली ना है बा। वाह, का बोलत है, देख लिया। अरे यार, हुआँ अंधियर रहन ना, इसे ना देख पावत रहन, जो आगे मिला ले ले। तो भैया, हम कहा थे पानी पिए खातिर यहाँ। अरे भैया, एक काम करे, का बा, गुड़ अटे? अरे पी ले, पियास, ये बहुत बड़ी पियास जात है से। कहो, तू तो बतावत रहे, हमारे बाबू गा है, कुछ बाजार से ले आवा, ये गुड़ खरीद के ले आवा गए रहे। अरे दुकानिया बंद रही भैया, लौट गया है फिर। भैया, हाँ, हम जानते हैं, तोहरे कहते दुकानियों सब बंद रहत होई, बात सही है। चला ठीक है भाई, तै गुड़ा खाए ली, पानी पियास लाग गया है, तो चला यार, पनिया पी ला चली। ले, बाकी तोहरा सब गुड़ा धर देते, तै खा लेते ही। तो भैया, लड़को सही है? खा ली, बतावत है भैया, इत्मीनान से। ये है गुड़ा तो है, ये तई सही है बात। कौने दुकान से लगा रहे हैं? अरे भाई, देसी गुड़ है। गुड़ एक नंबर का है, रुका हम बतावत हैं। कहा थे बाबू? हाँ। कैसे यहाँ है? चुप रह। देखत है, बैठा है, पगड़ी दिखावत है तू। का बाबू, हम कुछ गलत ना बोले। हाँ भाई, पानी पी ले। पनिया भैया पी लेना, और बतावा का फिर का डिसाइड भा? अरे डिसाइड भैया, लड़की वाले के सामने है। तो लड़कियों तो हमारे भैया तोहार पसंद ना आए बाटे, सीधी बात ये, हमका तोहार लड़कियाँ पसंद ना आए। जब से आए जान ला पगलाइन करता है, कुछ हमरे समझ के बाहर आए, कुछ समझ में आवत ना आए बा। अरे भैया, इतना बढ़िया लड़किया है। अच्छा, लास्ट सवाल इनसे पूछत ही, का भैया कौने स्कूल में जात रहा है? भैया, वहीं स्कूल के बगलिया में अरहरिया में जात रहे। या देखा भैया, अरहरिया में जात रहे, स्कूल में ना जात रहे, बस भैया। ए हो, कहाँ गया? स्कूल रहा भैया। अब इनका पहले इनका समझावा, इनका तई दिमाग, इनका बादाम उदाम खवावा, इनका दिमाग तेज हो। का बोलत है, कुछ पता है इनका? केउ अपने सामने, मतलब कि दूसरे के सामने केउ ऐसे बेइज्जती करे, ओकर शादी होए वाली रहे तो। वो कह रहे चुप रहे ना। बाबू चुपत रहे, हम जौन पूछिन वो बताए। अब तो हाँ भैया, शादी उदी ना हो, हम चलते हैं। चला हो, आवा, चला, आवा, चली, पागल है, हमका जना चला। ई बरे कहत रहे बाबू, पानी ना देबे इनका सही के, पानी पी रहे हैं। तू पगलाइन दिखावत रहा था, का होए था बियाह से, हाँ? बाबू, पागल हम है को सब यहाँ। काका, गुड़ा हम खा ली। खाई ले।